तो गाइस, फाइनली हम जा रहे हैं घर। मनोज भाई देखिए रो रहे हैं। भैया, काहे रोवत है? घरे जाता ही, ससुरे थोड़ा नेवासा ले हम जाब ना। भैया, दीदी जा। तो इतना तब कराइन के परे, तो हमारे लगे जिन न जा। हमरे माई से तू झगड़ा जिन करा, करे तो कमुआ। का करे, कोई बर्तन के टूट दुआ क्या बता? अरे बहुत डेरात, बहुत मेहर गुलाम बा, बहुत डेरात, केतना हम एका समझाई, जब भाग, जब तक कर पोछा लगाओ, झाड़ू लगाओ, हमारे लगे जिन आया। जे आवत है तनी के, हम तनी के आवत है। आवा। अब सुना, अब दादी प्रणाम। खुश रह। और दादी? सब ठीक है। कौनो खबर गए रही का तोहका सबका? कौन खबर? अरे हम कह के जान फोन उन कह के बोलाए होए, वैसन तो आइन के चाही। अरे वैसे आए हैं, इनका बिना फोन करे। चला ठीक है। ढेर दिन हो गया ना, हम कहे जाए घूम टहर के सब तो बुआ फूफा के मजा लग रहा है। हाँ भैया। फूफा कहाँ है, ना देखाता? वही घर में फुइया फूफा दोनों जने यहाँ, जा देखा। जा बोलाए देना हो। हम बोलावे न, जब जा देख ले, जौन करता हूँ। चली। चला यार, अपन घर जिया का करबे, मिले के पढ़ाई पढ़बे करे का। आवा देखी। बैठ। अरे राम। माई, ये सब मिला रहे ना? हाँ, मिला रहन, पानी वानी दे है। का? पानी लावत नहीं, हाँ। रुका रहा, रुका, सीन करत है। रुका, सीन पहले। तै ज्यादा, तै ज्यादा नाटक खूब हो गया है दोनों जने का। कौनो जरूरी है जो नाटक रोज रोज पियरवा जरूरी है? नहीं, जरूरी नहीं है। काहे मारता? त्योहारों बाद हो जाता है। बोलू जिन हट जाओ, ना जान लू, जो तमाचा मारब ना, वही मुंह पाछे घूम जाए तो है। लड़कियां हैं तो घर लोग कामे कामे लगाए अब के बतावा इनका? काहे, काहे इतना उधिनिया ना? बीच में क्यों जिन बोला? बीच में जिन बोला, बड़ा काम भा। लड़का काहे मारत रहा था, त्योहार के दिन तोहर का ना चुकत बा। पियरवा झर जा, तू ही खेतवा में आया, तू हमका बतावे। झर जा तो झर जा, अब मार के देखा तू, मारा हम देखी कैसे मारा। ए माई। भाई। बाबू कहे, 2 दिन रुका रहा, त्योहार हो जाता, हम काट पीट के उठा लेबे। काम है, काम, काम, एक दिन, 2 दिन ना रुका ने। काहे का? अरे, तब तो काबू पकौड़ी छान के दई दिया, समझू? तू तो ना खाबे। हाँ, तो ना खाती, पियरवा ना आवत, तू ही खेतवा में सब बेकार हो एक जाता। दिन में सब झर जाती है। बुरा मान गया अब बाबू। मारा जी। और एक चीज। गलती भा, गलती भा, और उनके सब चेहरे ना आवत है। बाहर का कहिए धके दाबी दे वही का? मारब ना, तो जौन तनिक मारा ढेर के रोवत है ना, तो तोका कौनो दिन हम कायदे से कहाँ जा? हाँ। 2 दिन ना रुक पाया। तो हर वक्त दिन मारब जरूरी है। हम कहा तही पियरा खेत में झर जाता है। झर जाए, झर जाए। हाँ। त्योहार का ये है, तबे कर है। पाँच छह बोझा ढोक तो लाए सुबेरवा। इतनी ढोक ली आए ना रे, तो का? और का, सब जनी आज जाबू बतावे। बतावे। और देखा तो, घोड़ा हाँ, हाँ, सही है। आवाज करो भाई ना। Ready, action. या, एका आवाज के गाए? आवाज तो गायब हो गई। अब भाई एक तमाचा मारिए भाई, तुरंत आवाज आए। का मारी एक तमाचा, तोहरो आवाज बंद हो जाए। डिलीट कर दे। डिलीट, पूरा। या, इनका आवाजियो गायब हो आवाज गई। तो बंद हो गई। हाँ। आवाज आवत है। वाह, वाह, वाह। आय आवाज। आय आवाज। बस, बस, बस। ये चमरा मारा भाई तो तोहरो आवाज बंद हो जाए। का करत ना रे कमुआ? हाँ, का करत? हाँ, कमुआ करत रहो मन को। ए, ए, दौड़ा। रहे तो कुछ दिन कर जाए, करे अकेला अपन। ए, जा, करा, चाहे जिन करा, जा। जा। और जे जा, जा। हमू। जब देखा मारत रही है, चला जा। भौजी, हैप्पी होली। हैप्पी होली भैया। आ, ई कब से तू सब शुरू कर दिया, मांगे हो गए वाला? जा, रुक जा, गलत। हम जब कहा त्योहारी देत, हमरा दे। जल्दी जल्दी चला यार, बहुत जानता है, इनके मशीन उशीन है। अरे रुका रहा, अकेला था, फिर का करी हम? अनहरान हाथ का अकेला था, पिछुआ अनहरान ना। ना, ना, जल्दी यार, ठीक है। बोलो ना। क्यों देखात ना नहीं इनके घर में यार? कहो। छोड़, छोड़, भाग जहाँ घरे, का क्यों है ना इनके घरे? लागत है हमको तो देखे लागत है, चला गिन का सब। अरे यार, एमा के घर दुआर छोड़ ना भागत, इसे बताओ तो है। ऊपरे कंडक देत बाटे। ओका सीन ना सही है। तो गाइस, फाइनली हम जा रहे हैं घर। मनोज भाई देखिए रो रहे हैं। भैया काहे रोवत है? घरे जाता ही ससुरे थोड़ा, नेवासा ले हम जाब ना। भैया दीदी जात ना, आज इनके विदाई है, भैया से देखा था, सदमा ना बर्दाश्त होता है, साथे रहत रहत। चुप रहो, कहा तही। छिकर जी हमरे देखा। ऊपर। बाबू कहा था जा। फिर है बहने। रोवा जिन फिर रही है वो। रोवत यहाँ। रोवा जिन फिर रही है। भैया, भैया हो, और दीदी आज घरे जाती हैं, तो मतलब 2-3 दिन रही ही, बहुत अच्छा लाग, लेकिन आज जाती हैं तो अच्छा ना लागत है। का करे भैया, जाए तो पड़बे का करे। करी भैया? रोवा जिन, कोनो बात ना, ना, प्याज काट दे, आँख न चुए तो। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक भैया? ठीक है।